रोज रोज जौन है कि पसाय पसाय के धर देइहैं। चला रोज का निकाला, रोज डाला, हालत एकदम खराब होइ जात है। फैलावत, अरे फैलावत। का भौजाई, कैसन रजाई उजाई फैलावत, केउ आवत का? नाहीं हो, केउ आवत ना हुआ। कैसन करिया के देखत है एकदम जौन, हाँ? अरे बच्ची सुसु कइ दिहे रहा ना। बच्ची कइ दे रहा, तो हाँ कइ दे रहू। लेकिन ई बा भौजी ना, रजइया एकदम गुदगर हो। हाँ। हाँ? गुदगर तो बा, ये 800 रुपया दे के वही बनवाए रहे रजाई। लेकिन एक चीज बा, हाँ। रजाई के मजा तोहाँ लेत हऊ। हाँ। हाँ, तो खड़ी का ले मजा। लेकिन ई बा भौजी ना, हाँ। रजाई मतिन भइयो हन। हाँ, उ तो हइये हन रजाई नियन। थाम पावत हो कि नाय हो? तो है देखत एकदम डंगराई है सऊ और भइया देखा हट्टा कट्टा जो एकदम मुस्टंडा। त हाँ, अपने नैहरवा कुछ पाए वाए ना रहे, इहे ना कहे चाहत है? अरे पावा चाहे जिन पावा, लेकिन तू इतनी पतील कहू और भइया इतना जने देखा तू देहगर हन। अरे तो उनके हम दोनों तीनों टाइम खियाईला, हम भाई काम धंधा में ना खा पाईला, तो हम भाई पतला ही हैला। हाँ, हाँ। हाँ, हाँ, खूब कहा तो भौजी की। अच्छा, ई बतावा, जवन रजइया लेहे हऊ, लेकिन एकदम गुदगर है भौजी। लेकिन ये, अच्छा, ई बतावा, भइया इतना दमदार हन और तू इतने खिटखिरई हऊ, कैसे जौन हमें ना लगत है जौन ना भइया तोसे जौन खुश होइहैं। अच्छा, तू यह तामझाम करेला का खुश होइहैं? अच्छा, हम ई कहत ही भौजी, देखा, जो खटिया है। हाँ। ए, हिलावा जिन, टूट जाई। अरे पागल, ई जौन लोहे खटिया है, टूटे? अरे तो घुमुचवा तो टूट जाबे करी, बंधवा टूट जाई भाई। ई लोहे का ना, ई लोहे का ना बा, टूट जाए। हम सरवा इतना पतील कई, हमसे टूट जाए, भइया से ना टूटता, हाँ? नाही तो और भइया आराम से सुतत। आराम सुतत है, हाँ? तब। यानी कि लड़ाई ना होती ना? ए, छुआ जिन। का भा? फट जाई हूँ, ऐसे देखत ना फट गला, उतना टाइम ना मिला था सुई धागा से सिए भी दम। अच्छा, ये बताओ भइया कहाँ है? भइया घरे में है। घरे में है? ते भइया से मिली। जा मिल ला। भइया। के है हो? अरे, तई बाहर निकला। का हो? ये देखा, या भइया ना, ये देखा, या भौजी जौन रजाई बिछाए है, एकदम अखाड़ा लड़े की ना तैयार है। कहो, दोपहरियो में तैयार हो का? ये पगलाए गए हन, सुबेरे सुबेरे लगा था चढ़ गल है पौआ। चढ़ ना गया है, पागल हो का? ई बतावा, रजाई बिछाए हो और तू कहा भइया, ई अच्छा ई बतावा, ई तोह कहा थी ना कि जौन तोहार भइया मूत देहन रजाई पे। अरे, बतावा, तोहार हमार बेइज्जती करावत है। हे, हे, ढेर जिन बोला करा। ई कहाँ से तू दोस्त यार पाई गए है, हमारा देशक उतार बाटे। का तहार लेहन का कुछ? लेहे अरे कुछ, देवर हन, हंसी लेहे मजाक। कुछ ना भइया, जानते हो? हैं? हम ई बात करत हई। हैं? खटिया जौन बाटे लोहे के बा। हाँ। का बात है? और ये रजाई बिछावत रहे त हम कहे, "का भौजी, कैसन रजाई बिछावत हो, केउ आवत का?" ओ, रतिया में जानत तो है। कहा थिन जानता है, सुनत ना है बतिया हमार। तब के भौजी केउ आवत का? कहा थिन ना है भइया, केउ आवत ना, तोहार भइया जौन राते जौन सपना देखत रहन, मूत देहन। उहे झुरवावे बिदा बिछावत है। करे, यही कुल हमार प्रचार करते तैं? अरे माइक लगा के यार। चिल्लाई का? माइक लगा चिल्लाऊ, पूरा गाँव बेइज्जती होए कि ना भइया? बक, थक। जौन हो गए, ऐसे जौन बोलत हूँ, हाँ? अच्छा, ई बतावा, हाँ? हम ई कहले हली कि बच्ची सुसु कर दिया रहा, घामे डालत रहा। बच्ची कर रहा कि तू कर रहा हुआ? भइया कर रहा है। देख ला, देख ला, देख ला, ये देख अरे ला। यार, तैं यार बहुत ज्यादा बोलत है। तोहा कहत ना, अब कहत हम। देख यार ला भइया, ये। देखा, एक चीज बता दे। मार और क्या है का सवेरा है? ना ही मार के ना आए है, हम ही कहत ही ना। जबानी में लगाम दे के बात करा, ठीक है? सुध बस से बोला। ए यार भइया, देखा, भौजी जौन है इसमें गरमान है और तू सही से ठंडवा ना पौता। और ये हम कहत ही ना, एक जौन खटिया लोहो के लिया है। ऐसन है ना ठंडवा पाए, तू ठंडवा देने। का यार भइया, अब ये का बा? हैं? हम ही कहते तू हम सरऊ जवन है, ये है कुल करे, हाँ? यार देखा भइया, सही बताई ना, हम आए तो जौन खटिया हुआ जौन ना, लोहे खटिया हुआ। बोलाई का दीदी के? अब हाँ तो ही ठंडाई दी है। बोलाई? दीदी का बोलाइबू? हम देखा एक चीज बताई दे। भइया हो, हम आए खटिया लेवे दा, हैं? हे जौन लोगवा अच्छा, खटिया में खटिया लेबे? हाँ, ये लोगवा वाली खटिया हम लोग चाहत रहा। काहे से जानते, हमार मेहररुआ हो दमदार। हाँ, हाँ। हाँ, और का रोज सरवा सीरो पाटू जना टूटे रहत है। हाँ? हाँ। तैं के धई खुम्मत देत है, टूट गया था। अब जानता है, जैसे तोहार मेहरारू पतील का और तू दमदार है, वैसे हम पतील के और हमार मेहरारू दमदार है, रोज सरवा सीरो पाटू टूटे रहत है। दोनों जने की सेटिंग सही नहीं आ दिखात। यही सोचे थी लोहा वाली ले ले और चेंज कर लेते हैं। कितनो हुमची और टूटे न। ए भैया, चला। खबरदार से ज्यादा जिन बोला, जाना कि ना? हाँ? चलता खटियो देवा देता। चला देवाइ दे। ए! का? वो 400 रुपया कम कइले रहला अपन। ए, बक, बक। ए भैया, चला यार, अरे, देवाइ दे। तू चुप रहा पहले। 400 रुपया कम कर रहा है, 400 रुपया एक्स्ट्रा बताई, 1200 के खटिया बाटे, जाना? अरे जा, देवा देबे, आवत जात रहा हमने, व्यवहार बना रहे ना। हाँ, व्यवहार बनल रही। जब भौजी, तोरे साथे ए, हमार आदमी बैठल हन, खबरदार से। तोरे साथे हमरो व्यवहार बना रहे। ए भैया, चला यार, चला देवा देता यार। तई हथवा कम लगाओ, नहीं तो बाएं इतनी मार मारब ने। अरे यार खटिया भैया, खड़ी कर दे मार के तोहार। समझत ना, भौजाई है लगा, का होई? हाँ तो भौजाई, लम्बे से मजाक करा ने। चला, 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 तई देवा दे खटियो। जात है हो, जाने में। जा, हाँ, हाँ, जा, जा। कहा थी भैया, पैसवा जौन हो, हाँ। पैसवा कितना लगे? अरे पैसवा कितना लगे का? पैसे तोरे लगे हाव ने? बा पैसवा, लेकिन हाँ, तब का? कितना लगे बतउबा, फाइनल। 1200 का है। 1200 का? हाँ। का भौजी, अब ये हमें तो का भौजी का यार, वो लिया है नहीं, हम लिया है, चल। अरे यार, हमें जो है ना सस्ता वाला लेवे को तो 800। ए, हमसे का कहले रहला है? 1600 रुपया बोलत रहल, हमके 400 रुपया कम करे रहली, तब 1200 रुपया दिए रहे हैं। हमें उ कहे से, हाँ? कौन कहे से? पहाटुआ के माई। हाँ। कहे से जनो अरुण खटिया लिया ना, लोहे क हउवे और जनो 800 में लिया ना। देखा, अब गलती जिन कर, चल देवा। चल, अच्छा, चल, तो हम 800 में देवा दे। जैसे ही है ना, वैसे इनकर दोस्त यार आग लगावे जाए। चल, चल। लेकिन एक चीज बा भैया, खटियवा सरवा महंग त नाय देस यार। अरे, अब लेके पछतात है। यार, हम चार दइये जब चढ़बे उतरबे ही पे ने। तू तो 800 में लिया रहा, हमें 900 में देवाया है। अरे लेकिन एक चीज है। यार, देवाइबो करा, बेइज्जतियो सहा। ए, करजवा। हाँ। अरे, ए, लेके आ गया भाई। चला बैठा, सुना हमार बात सुन, सारे पागल सारे उछड़े थे खटिए। बोला। अरे यार, जवन हो महंग ना हो, चार दइये जब उछड़बे ने पे, हाँ। वसूल हो जाए। का बात है? ए, तब का? देख यार, खटिया लेके आइ गे, बढ़िया बा। अरे, ये तो मजबूत लोहे वाली है वो। हाँ, कितना जन ना कूदा चाहे खड़ा लड़ा, एकदम ना टूटबे नहीं करे। मचर मचर ना करत है। ये वाला भैया खरीदे रहे। भैया? हाँ। ये वाला कितने ना पड़ल है? 900 पड़ा है। 900 के? हाँ। तब तो बहुत बढ़िया भैया गला लिया का? और का? जवान है। अरे यार, इतनी चौड़ी, इतने डबल हम बेड ले आई ही, कितना हुमची थे, कुछ दिक्कत कौनो जरब ना जाते हैं। हम कहे जाना मेहरारू हमार दमदार हो, हम कहे एक दवा दे दमदार जाइए, हाँ। जाइए हो हुमचे। हाँ। का हुमची भैया, हम हाँ जाना ना बेकार हो जाए तन करे आगे। खोखा होई है? वह ना। बिहा गल लाला तो मोट तो रहबे कैली, तबे सोच लेल होता कि चौचक लेके आवत ही, चौतरा तो कहाँ बैठी। हमें का पता जो ना महतारी हमार जो ना कराए देस। ए माई, माई, तो यहाँ, यहाँ। माई बुला ले, माई को रहन दा, माई को रहन दा, हो, कहता खटिया लेके आ ले, माई से कहा। रहन का दे। बड़ा जग जीत ले हैं सरऊ खटिया लिए लेकिन एक चीज बा, खटिया भैया ना बहुत दमदार है। आई कहा कि माई देख यार, ये खटिया खरीद के लेके आए हैं, निक बा? हाँ, ठीक है। ठीक है? ये 900 पड़ा खटिया। ठीक है। ठीक है? 1400 कि 900 का है? ना, ए भैया रहने कम होई ना। अच्छा। ई तोरे बिना आयल है, तोरे बिना। बक, बक। ये हमने भी दाम आई, बेडवा टूट गया रहा ना, तो ये खटिया हाँ, लेके आए। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, कहा थी माई, एक मत थोड़ा जो ना, इसे पूरा जो ना, बाद होत कुल बाटे। अरे, कुल बिना बिनावल मिलत है। हाँ, बिना बिनावल मिला है ना, 800 को मिला। अरे यार, बहा घन चक्कर आदमी है, कुल न रहे तो काव रहे में? का हो? खाली में डंडा रहे। आई गइन अरे, गुलाब का भौजी? हे तो बिना खटिया लेके आए हैं। हमके बिना? हाँ। भगवान करे ऐसे देवर सबके मिले। अच्छा। तब हमरे घरे ले डालो, तक अगर अपने घरे लेके अइला। तब आइबू दोपहरिया मजा मारे बिदा, खटिया तोड़ के चले जा तू। हाँ? तब का कहना भौजी तोहके बदे लियाइल है, हम तो हमारी बदे सच्चे लियाइल है। अरे हमार कहे के मतलब हमरे वो सरवा माई की जो न बैठा तू, हाँ। और गप सड़ाका लड़ा तू, खटियो रहे तब ना। बड़ा, हाँ। चाची जो तके कौनो काम हो जो कर। हाँ, कैला, कैला। हाँ, देख भाई ने खटिया। माई हमार कहीं, कहीं अरे, अरे, अरे। ट्राई करा दा, बैठा दा। चढ़ाई तोहरो मन हो का? अबे नवा खरीद के ए, ट्राई कर। अबे ना, अबे ना, हमने ना नहीं, नहीं, गिरावा ट्राई कर अच्छा, उद्घाटन होई का खटिया के? हाँ। अबे उद्घाटन ना भला? अबे ए भौजी, हे, लेकिन उद्घाटन करवाइबे? ना। तब का कहा थे उद्घाटन? का? ए, दत राजू नहीं त। भैया एक बात, नई नई खटिया खरीद लिया है हम, अपने मेहरारू के साथे उद्घाटन हुए। कुर्सी ले, कुश्ती लेबा, कुश्ती। कुश्ती ना लड़ब, हाँ। अखाड़ा लड़ब, दंगल लड़ब, कुल लड़ब, बस। तोसे का लेबे खा? हाँ, लेकिन ई पे कुल लड़ब हम। अरे सो बतार पाए हैं, इनका होए अब। बॉडीगार्ड उठा के दुई बेर खमची कलैया। हाँ, हाँ। गिर ली है तब। कहा हाँ, छोटकी। खटिया नीमन है। हाँ, नीमन बा तुहां लोगन। ढाई पतियाए रहे ना। हाँ, चढ़ बैठा। हाँ। भगवान कसम तोसे बतात ही भौजी ना। हाँ। सरवा बेड मिला ससुरारी के, सरवा टूट गया। बस बुराई। हाँ, तो बेडवा ऐसे जब लड़की दे रहे देखा, बाऊ मार काने 25,000 वाला, लम्बवा से। 25,000 वाला बेड दे दी। लेकिन एक चीज ला। भाई, खटिया अरे लेकिन बौरा दमदार बा। गेल हउवन। अरे यार, दमदार खटिया रहे ना। देखा भैया, हमार बहू 25,000 वाला बेड देत रहा ना, कहे नाही हमें रेडीमेड वाला बेड दे दा, तो पानी परी तो टूटी नाही, फफड़ाई गया है। हैं? ऐसा लगा जैसे हम बाहरे रखे रहे खटिया पर बेड। नहीं, हाँ? बौछरिया लगत जो रहे घर की। सकला रात बिरात ज्यादा पानी सानी पी ले लो बाबू। अरे नहीं रे, भौजी, भौजी देखा, भौजी देखा, एक चीज बता दी है। कूद कूद के खटिया सड़ा देलवा। पतरा घर है। खटमुत्तन है भाई। हाँ, मुतले रहने एक दिन भाई। हाँ। लेके चाप देते ही मुत देते। अरे राम हो। ए ले बेटवा खराब हो ए भौजी। आराम कर, हमार बेइज्जती करेस कि ना? का बोला? और का हाल बा तोहार? हमार ठीक बा, हम सोचे थी का खरीवा देवा। चिकनान चली जात हउआ। तोके नहीं पता हो? बादाम खाते। बादाम के दूध पी ले। बादाम तेल लगावत हो, दूध खात हो? नाही, संझा सबेरे दोपहरे हम बादाम के दूध कहाँ मिलल हो? बादाम के दूध मिलल, हम ओके लेके आवत हनी। ना। ए, हमरे बादाम के दूध मिलत है। ए। पागल हो का? बादाम दूध कहाँ मिले? ये कहा थी ना, बहुत तनी खाली पति लाई गई। अरे, वो पकड़ लिए जा तू, तनी भौजी कह रही है, आवे दे तू। जा, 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 सब बतियावा। कहा थे दिलजनिया रे, हाँ। करेजवा रे। हाँ। भगवान कसम, आज हम खटिया लिया है ना, हाँ। आज बहुत खुश है। हाँ। खटिया लिया कि ना? हाँ। हम देख के खुशी है, बहुत मजबूत पार्टी है। लेकिन यहाँ टूटे ना। ना टूटी ने। बेड सरवा टूट गए तोरे बाबू के देहा, लेकिन ई खटिया न टूटे साहब। ई तो है, यार, लेकिन हमार तो से 10 साल पहले शादी भला, हमार तो बेडवा जैसे के तैसे आवे तो। अरे, तो तू तोर टेंगराई हो, हमार मेहरारू देखा दमकला हो। हाँ। करे भौजी बे तो टनाटन बना हो। एकदम टनाटन। भौजी के टनाटन तब जा, तब लाग। का? हाँ? का ले? मजा ले, और का? ई दिन देखा बौराल है ना, ई बहुत छिनरा है ना। छिनरा का तो ले रे का? देख, हमरे मेहरारू सामने छिनरा कहबू, बाप ए, खबरदार से। अरे, छिनरा। काका बोला है, सुनत ना हो? तू तो केहू घरे कौनो चीज होई, चल देबू ना उनकी नहीं। हाँ। हाँ। बताओ, खटिया लेके आ, नजरिया दी। हाँ, नजरिया दी। अरे, टूट गया। महकत बा। महकत बा? तब का? अब नहीं खरीद के लेके आ, महकत अरे, बा? पेंटवा महकत है। पेंटवा हाँ। महकत, पेंटवा। ओ, तब अरे, लग जाए तोहरो पेंटवा। लग तो गल कुल देखना है। हाँ। ए, भौजी हो। का हो? देखा, एक चीज बता दे। हाँ, बोला। खटिया लेके आई। हाँ। आज हमरे घरे ना प्रोग्राम रहे। प्रोग्राम? बट्टी चोखा और जो ना, हाँ। का बोलत हनो? का कहत हनो? अरे, ई हो रहे। अच्छा, ई बतावा। हाँ। तोरे लड़का भला कि तू बिया पाल ले, मटमंगरा भतार पाल ले, तू अरे, जब खटिया लिया है, तब न होए। देखा, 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 हाँ। इतनी बड़ी जो ना कंजूस आदमी हम देखे ना। सुना, खटिया लेने, सुहाग रात मनइहैं, हाँ। त न दइहैं। वही बात हाँ, है। ई कुल जरूरी जब मिलन होए, तब आए ने। हाँ। वही बात ना। अरे भौजी, तोरे में भरा नहीं देखा, एक चीज बता दी भौजी। हमारे बहु भोज वाला। भौजी, एक चीज बता दी। हाँ। घरे में कौनो नवा सामान आवे, हाँ। चाहे नई मेहरारू आवे, ओकसे जो काम ना होता, का बोलत ना, खीर बखीर का बनवावत नई मेहरारू। पूरी बखीर। हाँ। पूरी बखीर। तो ऐसे अब खटिया आ, तो पार्टी देवे जरूरी है, पागल बनल है। खटिया आयल है ना, तो अरे देवे देते भौजी। बट्टी और का काला इज्जत। इज्जत। सही रही ना? इज्जत। एक चीज बता दी भौजी। अरे। हमार इज्जत इतना हो ना, गाँव पूर सारे चाहे जैसे पूछ ले। अरे। सबसे बढ़ के हमार इज्जत है। चुप पागल सारे, इज्जत मतलब मुर्गा, मछरी, दारू, और का? वह कहा जितना एकर नाम इज्जत है। इतना ऊपर ऐसे चढ़े हमरो अरे। चढ़े आवेला। एक चीज बता दे। भौजी चढ़ जाए, टूट जाए। हाँ, हम चढ़ जाए तो करियो सरक जाए। सुनत ना हमार बतिया। बोला। जितने के मुर्गी ना सरवा, उतने के मसाला। हाँ? 800 का जौन खटिया लिया है, हाँ। और तो सौ मुर्गा मछली की पार्टी दे। हट, हटा। एक दिन सरवा कहा था 800, एक दिन 900। दिल जनिया, चल घर में चल, हट। सनक गए हो। जा, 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 हमारे दुआरे जा। जो, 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 जो। चला अंदर लेके चला। ए भौजी, यहाँ आया। का? एकदम पग बौखलाई हो गई। खटिवा आयल है ना, तो सोचा तो कैसे वही बहाने हाँ। मिले जुले ना मिल जाए। हाँ। यही बदे खटिवा आयल है, यही बहाने को फुसिला के खटिया लिया लो। खटिया खड़ी, बिस्तरा गोल। हाँ। राधे बजावे, हुमुच के ढोल, आवा चली हमने।